सातो बहिना चलेली बजरिया, सहरिया में चांद उगल मैया। पेड़ा मिठाई माँ के मनहु न भावे, मनहु न भावे हो, मनहु न भावे। पड़ी गईले हलवा पे नजरिया, सहरिया में चांद उगल मैया। मयरिया हमरी ना, हे मयरिया हमरी ना, फेरा भगतन पे नजरिया, हे मयरिया हमरी ना, फेरा भगतन पे नजरिया, हे मयरिया हमरी ना। नमस्कार, मैं जय हिंद, आप सभी का स्वागत करता हूँ यस पब्लिक के प्यार में। तो दोस्तों, अभी जौनपुर के सुजानगंज क्षेत्र में हैं। तो आज हमारे साथ फिर से भाभी जी जुड़ चुकी हैं, मंजू मोहिनी भाभी जी, और इधर देखिए खुशबू रानी जी हैं। सबसे पहले आप सभी को नवरात्र की ढेर सारी शुभकामनाएं और बधाइयाँ हों। तो बात करें 2023 की, 2023 में समय यही था जो भाभी गणेशपुर में गीत गा के वायरल हुई थी। सबसे पहले भाभी, बहुत बहुत स्वागत है आपका। जी भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद और जय हिंद भैया, आपसे जय हिंद और सबसे भी जय हिंद। आप सब कैसे हैं, कमेंट करके जरूर बताइएगा। सभी को नवरात्रि की ढेर सारी शुभकामनाएं मेरी तरफ से। आप सब ऐसा अपना प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखिएगा। बहुत बहुत स्वागत है खुशबू रानी जी। जी भैया, आपको बहुत बहुत स्वागत है जो कि अपना कीमती समय लेके हमारे पास आए हैं। बहुत बहुत धन्यवाद। तो भाभी, आपको पता है नवरात्र में 2023 में गणेशपुर में यही सीजन था, लमसम 10-15 दिन बाकी था नवरात्र क्यों नहीं लगने पता में। रहेगा भैया, ऐसा क्यों सवाल कर रहे हैं? ऐसा थोड़ी ना कोई भूल जाता है। जहाँ से आदमी थोड़ा सा स्ट्रगल करता है, कुछ पाता है, किसी का प्यार पाता है, वो वक्त तो बिल्कुल नहीं भूल सकता। अच्छा, नवरात्र 10-15 दिन ही बाकी था ना लगने में? जी। तब आप गई थे। हम चाहेंगे कि अब भी नवरात्र आ रहा है, अब क्या हमारे दर्शकों को क्या आप सुनाने वाली हैं कुछ नया अंदाज में और कुछ नया? जी बिल्कुल, बहुत प्यारे प्यारे गीत आप सबके बीच में होंगे और माता रानी का भजन सुनना हो तो अगली बार मेरा रिकॉर्ड था कि अपने चैनल मंजू मोहिनी ऑफिशियल पर 10 माता रानी के भजन डाले थे। जी। और इस बार भी मेरी कोशिश यही रहेगी कि आप सबके बीच में ढेर सारे गीत दूँ। जी। तो आइए प्यारी सी प्रस्तुति के साथ आप सबके बीच में। एक रंग त गवा सतही रंग फूलवा, मालिनी गुछाथु गाल हार हो माँ। क्या बात है। एक रंग त गवा सतही रंग फूलवा, मालिनी गुछाथि गाल हार हो माँ। उहै हरवा पहिनई सीतला मोरी माइया, पहिरी खुशी होई जाई हो माँ। उहै हरवा पहिरई सीतला मोरी माइया, पहिरी खुशी होई जाई हो माँ। एक रंग त गवा सतही रंग फूलवा, मालिनी गुछाथि गाल हार हो माँ। क्या बात है भाभी, बहुत ही प्यारा ये पचरा था ना? जी। हम चाहेंगे जो गणेशपुर में सबसे पहले वायरल गीत हुआ था, वो निमिया के डार वाला, हम चाहेंगे वो गा दीजिए। जी, बिल्कुल। और आप भी गाइए साथ में। कि निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठई मैया हमारी। क्या बात है। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठई मैया हमारी। मैया हमारी हो मैया हमारी, वाह। मैया हमारी हो मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठई मैया हमारी। मोरी मैया के बाग बगीचा, बाग बगीचा हो बाग बगीचा, फुलवा, क्या बात है। फुलवा चढ़ावई दुनिया सारी, जहाँ बैठई मैया हमारी। फुलवा चढ़ावई दुनिया सारी, जहाँ बैठई मैया हमारी। निमिया के पेड़ बड़ा भारी, जहाँ बैठई मैया हमारी। क्या बात है दोस्तों, यही गाना था जो भाभी ने गाया था गणेशपुर में, और ये गाना रातों रात मिलियन गया था। तो खुशबू रानी उर्फ मोनू भाई, आप क्या सुनाना चाहते हैं हमारे दर्शकों को? अभी नवरात्र का सीजन है, क्या सुनाना चाहेंगे? आइए, वो इन्हीं के गाना है जो गणेशपुर में गाई थी। जी। तब हम यूट्यूब पे नहीं आए थे, बहुत सुन रहे थे। अच्छा, इनका और वहाँ जाने का बहुत शौक था। क्या बात है। और ये नहीं पता था कि ये किस दिन वहाँ पे आएंगी। अच्छा। वैसे मुलाकात तो होती रहती है, लेकिन गणेशपुर में जाना था इनके साथ में। हम जरूर चाहेंगे। उनके साथ में गाना गाना वहाँ पे चाहते थे मीडिया के सामने में बहुत। जी। ये हम चाहेंगे क्योंकि हम, हम ये सोच रहे थे कि मीडिया के सामने कभी गाए नहीं हैं, हमारा इनका परिचय है, इनके साथ गाएंगे तो गा लेंगे मीडिया में। क्या बात है। हम कहेंगे, गाना। हाँ, आइए सुनाते हैं। हे, ऐसे मोबाइल ऐसे के सातो बहिना चलेली बजरिया, सहरिया में चांद उगल मैया। सातो बहिना चलेली बजरिया, सहरिया में चांद उगल मैया। क्या बात है। चांद उगल मैया हो, चांद उगल मैया। चांद उगल मैया हो, चांद उगल मैया। सातो बहिना चलेली बजरिया, सहरिया में चांद उगल मैया। पेड़ा मिठाई माँ के मनहु ना भावे, मनहु ना भावे हो, मनहु ना भावे। पड़ी गईले हलवा पे नजरिया, सहरिया में चांद उगल मैया। पड़ी गईले हलवा पे नजरिया, सहरिया में चांद उगल मैया। सातो बहिना चलेली बजरिया, सहरिया में चांद उगल मैया। वाह, क्या बात है। गवाते रहेंगे लगातार भाभी, एक से एक गाना देते रहेंगे। तो हम चाहेंगे भाभी, जाते जाते कोई ऐसा गाना गाइए जो हमारी माई बहिन दादी बैठी बाटी और सुनत हैं बहुत ध्यान से। खुशबू रानी और मंजू मोहिनी बहुत तगड़ा गीत गावत हैं, उठ के नाचे लागे। और एक गीत और। हे मयरिया हमरी ना, हे मयरिया हमरी ना, फेरा भगतन पे नजरिया, हे मयरिया हमरी ना, फेरा भगतन पे नजरिया, हे मयरिया हमरी ना। तोहरे दुआरे मैया लंगड़ा पुकारे, हे मयरिया हमरी ना, हे मयरिया हमरी ना। फेरा लंगड़ा के पयरिया, हे मयरिया हमरी ना। दई दा लंगड़ा के पयरिया, हे मयरिया हमरी ना। क्या बात है। तो दोस्तों, वीडियो कैसा लगा आप लोग कमेंट करके बताइए। और चलिए फिर मिलते हैं एक नए वीडियो में और एक नए कलाकारों के साथ। नमस्ते, प्रणाम।